लगे चली जाए, हाँ, उनके बिटिया लगे खेले और चाहे मंझली चाची लगे चली जाए, कहूँ अंते ना जाए दूसरे घरे, ठीक? ठीक है अम्मा, हम मंझली चाची घरे चली जाए तो खेल लई जाए पिंकी के साथे। जा खेल ली जा दूना बहिनी बहिनी। जेठानी दीदी, ओ जेठानी दीदी। आओ, आओ मंझिला, आ बैठा है, खाना निकाल दे, खाइ लिया। नाही जेठानी दीदी, खाना तो ना खाबे। उ का है ना कि खाना पीना तो हम खाइन के आए ना। उ का है ना कि अपनी पिंकीवा कहिया तोहरे लगे तिनिक छाड़े आए ना घंटा 2 घंटा खातिर। कहाँ जा तू बहिनी, कहूँ जवार हो का? हाँ दीदी, थोड़ा सा काम है, बस ई बजारे जाए के रहा सर सामान लावे, तो ना हुआ ते पिंकीवा कहिया संभारी ले तू। काहे ना संभाल ले अबे मंझिला, एमा कौना पूछे वाली बात आए? जब हम कहूँ चली जाई तो तुम संभार तू हमारी बिटिया का, तुम चली जातू तो हम संभारी थई। हटे बजारे उमा का। ए बच्ची, सर सामान तो हमहू के लावे के रहा। ऐसा ना करी, दोनों बिटियन का लइके चली, तुम अपने बिटिया का लइके चला, हम अपने बिटिया का लइके चली, थोड़ा सर सामान हमहू ले आई चले। आ नेवता खाए जाए का हमहू कहिया। हे भगवान, अगर जेठानी दीदी हमरे साथे गई तो हम कैसे मुलाकात करबे? नाही, नाही, कौनो न कौनो बहाना करे के परी। का भवा मंझली? ए दीदी, हम का कही तरह है कि जौन जौन सामान सट्टा लावे के होई, हमका लिस्ट बनाए के दई दिया, हम सब ले आउबे। का करे के जइहा, दुई दी बिटियन का लइके परेशान हुआवा जाई। हाँ, नहीं तो तुम बिटियन का संभाल लिया, हम चली जाबे। हाँ, यह बात तुहारी खैर ठीक है। जीजी हो, या कहाँ से आए गए, कहूँ असना हुए हमार सब पोल पट्टी खुली जाए। आवा छोटकी, आ बैठ हुआ है। ए जीजी, संझा तो होई गई, घास काटे न चली है? अब का करी बहिनी, घास काटे जाई, देख लिए पिंकीवा कहीं हमरे भरोसा मंझिला छोड़ के जाए रही मार्केट, बजारे, तो घास वास न काटे जाबे, आज जौन धरा उठा चारा पानी वहीं कर द्याब। अबे कालिन तो गई रहे बजारे, आज फिर जाती, का लावे किनका रोज रोज। अरे छोटकी तो नहीं जानत, हमका नेवता खाए जाए है, तो धीरे धीरे सामान सब इकट्ठा कई रहन, खरीदारी कई रहन, त जाए का परत, बिटिवा के लिए लिए कहाँ घूमी, वहाँ दिक्कत ही पड़ी जात है। यही का जौन थकी जात है और नान का है बहिनी टट्टी पेशाब का हर काहे का दिक्कत ही परत है। दीदी लगे छाड़ी के जाबे, बड़की दीदी लगे तो आपन जौन है संभारे रही हैं। छाड़ी दे जा, कौनो दिक्कत नहीं है हमका। जा पिंकी बिटिया बैठा जा, मम्मी तोहार जल्दी से लौट के आए जइहैं, ठीक है? ठीक है बिटिया पिंकी, रोया ना, बड़की मम्मी का परेशान ना करेउ। ठीक है मम्मी, तुम जाओ। चला चली खेली, चला सलोनी। आ अम्मा, हमहू जाए दीदी के साथे खेले। जा खेला जा दुआरे, कहूँ और अंते ना जाए, जाओ। तो ठीक है, बड़कई जीजी संभारे रहे, फिर अब 2 घंटा में हम लौट आउबे, ज्यादा टाइम ना लागे। हाँ जा बहिनी जा, लौट आए, जाओ। तनिक जल्दी आए जाए। देखा हम समनवा कहिया जौन है लिस्ट बनाए के भाई, थोड़ी देर में यहाँ जौन है फोन से फोटो खींच के पठाए दई थे तुम्हारे फोन पर। बड़की जीजी, फोन से फोटो खींचे का जरूरत लिस्ट बनावे का, सीधा वही व्हाट्सएप पर यहाँ टाइपिंग कर दीन करो ना। ए बहिनी, हमका ज्यादा मोबाइल में आवत नहीं कुछ चलावे लावे, सीधा हम जौन है कि कागजे में लिख के हम फोटो खींच के पठाए दई थे, जा तुम। ये बड़की जीजी, डिजिटल जमाना चल रहा, तुम जौन करतू है। चलो अच्छा, चली था हम। बड़की जीजी, बुरा न माने, एको बात कही? हाँ, कहू बच्ची, छोटकी ना कहबे तो बहिना तो कहबे करी है, का हुआ बिना कहे चली जाई है? बड़की जीजी, अबई काल्हिन बजारे गई मंझिला काल्हिन, अब परहों देखे न इनका बजारे गई, आजो बजारे जाए नहीं, 3 दिन से लगातार बजारे जाए रही। अब कतना सर सामान अखिन खरीदारी करती, लौट के छूछे हाथे चली अउती, एक्को सामान नहीं लेके अउती। हम देखी थे, हमें कुछ समझ में नहीं आवत है। मंझिलाऊ जैसे ड्यूटी चले जात, जैसे नहीं खसक लेती रोज। आई बच्ची, ई काया कहा थे, कहूँ के ऊपर भी ते कुछ सोचे विचारे के ना चाहिए उल्टा सीधा। नाही बड़की जिज्जी, उल्टा सीधा हम नहीं सोचित विचारित है। जौन रोज देखित आँखिन से वहाँ हम कहित है। अब का करे कि हमका बातें तुम्हरे काने डार दीना हवे, बाकी तुम जाना तोहार काम जाने। अब बिटिवा के तोहरे लगे रखी के गई तौन बताए देइत, हमका कुछ दाल में काला लागत, कुछ इनके लक्षण ठीक नहीं लागत। नाही छोटकी, फालतू में यहाँ बिना मतलब की बातें केहू के बारे में ना सोचे के चाहिए। का पता सहिन का मार्केट जात हुए, कौनो न सर सामान रोज पसंद आवत होई, कहूँ अंते अंते दुकाने पर जात हुए, आ वहू को नेवता खाए जाए, वही तैयारी करत ही भी त ना सोचे के चाहिए कुछ उल्टा सीधा। चलो ठीक है बड़की जिज्जी, तुम कहतू है तो हम नहीं सोचित है। चलो फिर हम तो घसियारी के बोलावे यार ना, अब ना जइहे तो कोनो बात ही नहीं ना। अब कैसे चली जाए छाड़ के, दुइ दुइ ठई बिटिवा है, कहा तो लइके चली। तो लइके चला बड़कई जिज्जी, कौन दिक्कत है, बिटिवा हुआँ खेतन में ख्याला करी, हम पंचे घास काटी ले आवे। चलो अच्छा ठीक है, खाना खाई ली तो चली था लइके। चलो बड़कई जिज्जी, अच्छा खाई लियो, खाए के हाली से आओ फिर। हाँ ठीक है छोटकी, हम खाए के आए तब दी हंसिया हंसिया निखारे। फालतू के बात छोटकी, ये बिना मतलब का पंचायती करे चली आवत है। खाए ले तो जाओ, घसियारिन काटी लाई जाए, बिटिवन का लइके चली जाई। देखा यार, तोहरे बुलाए से हम चली आई थे रोज रोज, बाकी ई कुल हमका ठीक नहीं लागत है। हमार मनई जान जाई ना तो हमका पिटबो करी। ए सरिता, तुम काहे घबरातू? हम कुछ गलत थ्वारे कह रहे हैं, बस तुमका मिलइन का तो बोलाइत है, और कुछ थ्वारे जौन है, बस थोड़ा दिल का तसल्ली मिल जात, का करी। अब तुमसे हम बहुत प्रेम करित रहन, प्यार करित रहन, तुमका देखे बिना हमें चैन नहीं परत है। चुपाए रहा डार्लिंग यार, रो ना, बस मिल लिया करो थोड़ी देर, अच्छा लागत हमका। चलो अच्छा, तुमका अच्छी अच्छी शॉपिंग कराए देई चले, चलो, का लिया हो बाजार मा? अब कहा तो हो तो चलो थोड़ा बहुत देवाइन दियो चले, का हम बताई जौन है, बाकी हमरे लगे कौनो चीज के कमी नहीं ना। हाँ, हमार मनई खुदे हमार आदमी बहुत खर्चा करत, हमरे ऊपर लुटावत है। अब का करे, मनई इतना नीक पायन है तो तोहार याद तो हमका बिल्कुल अउतै नहीं ना, लेकिन अब तुम फोन करत बोलावत तो चली आई तुमसे मिले। काव काव लिया हो बताओ, तुमका हम शॉपिंग कराई चले, चलो मार्केट। हमार आदमी जरूर तुमका जौन है कि मानत मोहात है, लेकिन जितनी हम शॉपिंग कराए देब, जितना हम पैसा तुम्हारे ऊपर लुटाए देब, उतना तुहार आदमी थ्वारे लुटाए दई। चलो। देखा यार, तुमसे मिले हम चली आइत है, आए? तुमसे शादी के पहिले से हमार रिश्ता वो बात दूसर ही, लेकिन ई ना कहे कि हमार आदमी जौन है कि हमें ऊपर नहीं खर्चा करत है। अरे लड़िका बच्चा वाली है, खर्चा करत, पहिरावत, ओढ़ावत, खवावत, पियावत है। जब से बियाह भवा है तो कौ दूसर थ्वारे करी जात है। ई बीत की बातें न करे, हमारे मनई की बुराई करी है तो हमसे ठीक ना होई फिर। अरे यार, तुम तो गुस्सा होइ गए यार जानम, गुस्सा न हो यार डार्लिंग, हम तो बस ऐसे न कहे न है। अच्छा अच्छा ठीक, हम जानी तोहारो आदमी तुमका मानत मोहात खर्चा करत है। का करी यार, एक हमहिन तोहरे बिना नहीं रही पाई, तोहरे पाछे परे रहित है, बाकी तो तुम अपनी लाइफ में बहुत आगे बढ़ी गयो। अच्छा ठीक है, रोआओ ना, ठीक है, अब एक दूसरे से प्रेम करा जात, प्यार करा जात, इमे रोआवे वाली कौनी बात आए। चलो अच्छा ठीक, हमका शॉपिंग तो कराइन दियो, चले बायन है तोहरे साथे, 3 दिन से तोहरे साथे घूमी थई, देवायो नहीं कुछ, शॉपिंग वॉपिंग नहीं करायो। रोज खाली हाथ लौटी जाइत, हमारे टोला मोहल्ला के सब मेहरिया देखती हैं, हमारे हाथे में कुछ नहीं रहता है। रोज जौन है आइत हाटे बजारे, तो थोड़ा आज देवाई दिया है तो थोड़ा सही रही, और ज्यादा कुछ ना लियाबे। तीन ठे चार साड़ी देवाई दियो, चांदी का पायल देवाई दियो, बिछिया देवाई दियो, चूड़ी देवाई दियो, और जौन है कि ना हुए तो जौन है थोड़ा सिंगार विंगार का सामान, चूड़िया उड़िया देवाई दियो, यही सब चीजें, माला बाला, यही सब चीजें लिए कहीं। ज्यादा खर्चा ना करउबे तोहार, दो तीन ठे साड़ी 2-2, 3-3 हजार वाली ले दियो, और कुल यह एकअप मेकअप का सामान 8-10 हजार खर्चा करउ तोहार, बस ज्यादा ना करउब। तुम्हारी खाटिन 8-10 हजार का, हम 20 हजार खर्चा करे के तैयार हैं। चलो हम तुमका शॉपिंग कराई, बाइक में बैठा हमारे। हाँ हाँ चलो, आ बैठा जा बाइक में। ये है वादे, ये इरादे, ये मितवा रे, सब कुछ भुला दिया। अरे कहीं का गाना गावत गवाइन कहती नीक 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 गाना गाओ। यार डार्लिंग, तुमहिन गाय दियो, हमका तो यह आवत रहा, तब गाय लीना है। चल अच्छा, बाइक में बैठी है तो गाय दिया बे, चलो। बिटिया, यही ठाई खेले, कहूँ जाए ना दुई जनी, ठीक है? ठीक है अम्मा, हम दीदी के साथे खेली अक्को बक्को वाला। हाँ, अक्को बक्को खेल लिया, चिरैया उड़ा खेल लिया। अब बड़की जीजी बताओ, संझा वही चाहती हैं, अबे तक काई नहीं ना मंझिलाओ। अरे हाटे बाजारे में टेम लागत खरीदारी करे में यहाँ। आई काहे कोई के पाछे पारी है, जल्दी जल्दी काट ले घास, अभी एक गठरी भई है। बड़की जीजी, तुम माना चाहे ना माना, हमका कुछ ठीक नहीं लागत है। हम तो एक दिन मंझिलाऊ मंझिला के लड़ाई सुनिन। अरे तब मेहरिया मनसा माही का ऐसे लड़ाई नहीं होई सकत, फालतू के बातें करा करत है, नहीं तो अपन काम करो। ज्यादा दूसरे के यहाँ जिंदगी में यहाँ इंटरफेयर करे कौनो जरूरत ही नहीं रहत, नीक नहीं लागत है। किसकी पड़ी परछैया ललन मोर काला निखरी गए हो। किसकी पड़ी परछैया ललन मोर काला निखरी गए हो। काला निखरी गए, काला निखरी गए। किसकी पड़ी परछैया ललन मोर काला निखरी गए हो। मैं गोरी मोरे सैया भी गोरे, सैया भी गोरे मोरे सैया भी गोरे। मैं गोरी मोरे सैया भी गोरे, सैया भी गोरे मोरे बलमा भी गोरे। सासू की पड़ी परछैया ललन मोरे काला निखरी गए हो। सासू की पड़ी परछैया ललन मोरे काला निखरी गए हो। किसकी पड़ी परछैया ललन मोरे काला निखरी गए हो। किसकी पड़ी परछैया ललन मोरे काला निखरी गए हो। अरे वाह बड़की जीजी, गवनई गाय दी, एकदम मन खुश होइगा मन। हेलो। हाँ भौजी, पिंकीवा के महतारी कहूँ देखे हैं? हाँ भैया मंझिला, पिंकीवा हमारे लगे, मंझिला। बजारे? अबे तो सरसमान एका देवाए आन ना 2-3 रोज पहिले से। अब का करे गा बजारे गा? पैसा कौड़ी तो ये हमसे मांगिस नहीं ना। और कैसे गए बजारे, का लइके फिरी? अरे भैया, अब हमसे तो यह कहिस कि दीदी जौन है कि बिटिया का यहाँ संभारे रहा, हम जाइत है बजारे, गई है। 3 रोज से एके बजारे के चक्कर रोज लागत है, हम पैसा कौड़ी नहीं दीना। आ परसों सामान सट्टा देवाए के लाए ना, आज एको पैसा एके हाथे में नहीं, बजारे का करे गई है फिर? आज मंझलऊ जल्दी आए गए। हाँ, जल्दी थोड़ा जौन है कि काम बंद होइ गवा तो चले आए ना। चलो अच्छा, उती वही मंझिला। चलो ठीक है, हमहू देखी जाए बजारे में यहाँ का करती, पैसा कौड़ी है नहीं, का जानी कौन गया करती है। का भा बड़की जिज्जी? मंझिलौना आए गवा हाँ ड्यूटी पर से, तो कहत कि मंझिला कहाँ गई, हम तो पैसा कौड़ी दीना नहीं, तो बजारे का करे गई, का खरीदारी करे गई। बड़की जिज्जी, तुम मानो आ चाहे न मानो, हम तो पहिले न कही कि दाल में कुछ काला है, फंसिहैं जरूर मंझिला। आ जाए रहा मार्केट है, बच्ची कहत जाए जाए हम द्याखई। का करे तुमका, तुम काहे मार टेंशन ही आतू है? जब गलत करिहैं तो खुदे जौने भोगिहैं। काहे कि इनके आदत तो ठीक नहीं लागत हमका शुरू से। चलो बच्ची, घास घूस जल्दी से काट लीन जाए, अब काट के चला जाए, देखा जाए नहीं इनके घर में आज मार पीट ना होई जाए। हमरे तो यह डर लागत है, मंझिलौना बड़ा गुस्सा वाला है। होई तो होई, का करे के बड़की जिज्जी, बचावे के नहीं तुमका ना छोड़ावे जाए का है, नहीं तुमहू पाई जाइहो। देखी मोटरसाइकिल लइके आपन जाई, देखी जाए भला ई कहाँ का जात है। जब इका हम पैसा कौड़ी दीना नहीं तो का करे के हाटे मार्केटे गई है। नान का लड़का छान छान के हाटे मार्केटे जात है। पैसा कौड़ी जेबे में कब है नहीं न गए बजारे। हे भगवान, पिंकी क बाप तो समनवा ही मिली गवा है। अब हम काव करी? सामने मिल गवा है, ई झोरा छुपाई नहीं सकी थई। अच्छा भवा तुम आए गई, अबहिन तुमका ढूंढे हम जाते रहन। ई बता रे, ई हाटे बजारे मार्केटे जाए रही, शॉपिंग कर रही, सामान सट्टा लाए रही, तोहिका को पैसा दिया था? हम तो एको पैसा तोहिका नहीं दीना। अरे पिंकी के बाप, वो का है ना कि चुराए लुकाए थोड़े बहुत धारे रहन, वही यहीं हम लइके गए ना शॉपिंग करे। आ जौन है कि तो सामान देवउबे भवा रहा। सोचा कि चला थोड़ा बहुत जौन कमी जस्ती है अपने लगे जौन धारेन वही से शॉपिंग करी आई जाए, तोहार पैसा काहे खर्चा हुए मांगी तुमसे। सामान दिखाते ही का लइके आई आखिर? कुछ नहीं पिंकी के बाप, बस वहाँ जौन साड़ी लइके आवा दो तीन ठैया बस, और ज्यादा कुछ लाए नहीं, थोड़ा मेकअप वेकअप के सामान लाए हैं। कतने की आए कुल सामान? 2-2 हजार का साड़ी धोती आए, थोड़ा मेकअप सेकअप है भाई, 8-10 हजार का सामान है। देख, अब सही सही बताए दे, हमार खोपड़ी ना खसकवा। सही सही बताए दे, 8-10 हजार रुपया तोरे लगे तो नहीं है, हैं? अतने रुपया हम तोहिका जब कबो द्याते नहीं ना, तो कहाँ से आई गए? आई मोरी मैया रे मैया, हम तो भुलाइन गएन कि इसे झूठी बोल दई त असली असली सामान ही बताई दीना। अरे गलती से मुँह से निखरी गवा है, सामान तो बड़ी सस्ती मद्दी आए, 400-500 के सामान आए। और केतना झूठी बोली है तो आए? अबे कहा था 8-10 हजार का शॉपिंग करी आए, सामान लाए, अब कहा 400-500 के सामान आए, आए? अरे पिंकी के बप्पा, अब हमका रखी आवे दे सामान, खाना वाना बनावे टेम हो जाए, पिंकी कहिहैं बड़की दीदी के घर से ले आई जाए। ये हरामखोर सच्चाई बतौता ही नहीं कहियो। का जनी ये का का करत है, ये कहाँ से ले आवत है पैसा आखिर? खाना बनाओ तुम, हम जाइत जाए पिंकी बिटिया के लइके आइत है। अच्छा ठीक है, पिंकी के बाप ले आ जाए, नहीं तो हम जाइत रहन लावे, ले आ जाए, हम खाना वाना चढ़ाइत है। हे भगवान, बाल बाल बची गए ना आज। हेलो। हाँ डार्लिंग, घर पहुँच गई? अरे यार, तुम मरवइहो कौनो दिन हमका। बार बार फोन करत, बुलावत मिले कहिया, आज तो हम बाल बाल बच गए, नहीं आज हम पकड़ी जाइत। अरे यार, सॉरी यार, बात करे बिना दिले नहीं मानत हमका, का करी हम? अरे वो तो हमरे साथे वहाँ चीज है, हम कैसे कहाँ जाई? आखिर तुमसे प्रेम करेन, प्यार करेन है, लेकिन का करी हम? चलो अच्छा, हम जाई जाए अब चूल्हा बारे। ले सासू अम्मा, चाह पी लिया, तो फिर चूल्हा बारी। दोनों बिटिया खेलती हैं अंगनवा में है। पता नहीं मंझली आई कि नहीं बजारे से। मंझला आए के बैठी गए आज ड्यूटी पर से, आ मंझिला का पता ही नहीं ना। ए भौजी। आए गई भैया मंझिला। आए तो गई मंझिला, कहाँ गए पिंकी बिटिया हमारी? कह दिया चले घर है। हाँ भैया, भाई बोलाई थे। पिंकी बिटिया, ओ बिटिया, आ जा, तोहार पापा आए हैं। का भैया, एक दिन में यहाँ तो हाटे बजारे नहीं करवाए सकत मेहरिया का, यहाँ रोज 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 जात है, हैं? हम बैठी रहन जगन्नाथवा के दुआरे तो काल्हि हम द्याखा बजारे गई है, आजो द्याखा गई है, परहुँ द्याखा बजारे गई है। एक दिन में वही के शॉपिंग वापिंग नहीं खत्म हो सकत है। अय मोरी मैया रे मैया, एक तो मंझलऊ ऐसन भड़के रहे, सासू अम्मा और आगे में यहाँ घी डारे देती। का बताई अम्मा, हम खुदे इससे परेशान है ना। हम तो पैसा कौड़ी नहीं दीना, 8-8, 10-10 हजार का बताओ सामान लाए रही, शॉपिंग कर रही। अब बताओ वैसे पूछित पैसा कहाँ से आए तो कहा था हमरे लगे धारे रहे बचाए बचाए, वही से लेके आए ना। हम अतने पैसा ही का नहीं देत, का जानी कहाँ से लेके आवत है। ए पापा, मम्मी आई गई। हाँ बेटा, मम्मी आए गई, चलो मम्मी लगे। भैया देखे रहे तोहार मेहरिया कहूँ बहकि ना जाए, काहे से वही के लक्षण हमका किंचो नीक नहीं लागत है। हाटे बजारे घूमा करत है अकेले, आधी आधी रात का घरे लौट के आवत है, ई भी कहूँ नीक लागत है? कह दिया चुप्पे चली आवा करे टेम से, जब जावा करे तोहरे साथे जावा करे। चार ठई मेहरी आज पंचायत करती रही, तउन यही के बारे में यहाँ बतलाती रही कि रोजे बजारे जात, अकेले रोजे बजारे जात। नीक लागत है? अउरी अउरी मेहरिया गाँवन के, अपने गाँवन के सब अपने अपने मनइन के साथे जाती हैं, अपने अपने मनसवन के या तो सासन के साथे। अरे हमहिन के कह दिए कि चलो, जब न सासू अम्मा हमका बजारे हाटे कराए ला, तो हम न चल दई, लेकिन हमसे मुँह बोले में यहाँ पहाड़ रहत है, न तो छोटकी बोली, न तो मझली बोली, कि कहूँ चाह पानी के ना पूछे का परी जाए। चलो अम्मा, अब हम ओइका समझाए दईत है, आ ना समझी तो एकर लातन मुँहकन लतियउबो करब हम आज। आज के बाद नानी जब अकेले हाटे बजारे गई तो इनका हम बतउबई अच्छे से। जल्दी मम्मी से बताई जा, पापा बहुत गुस्सान है। ए सासू अम्मा, का बनाए लई खाना मइहाँ? जो मन हुआ जौन बनाए ले खाए कहीं है। नानी होरी हमरे घर का इज्जत लिए हम डूबी है मझली होरी। चार ठई मेहरिया पंचायत करती, हमका किंचो नीक नहीं लागत। ओइका समझाए दिया मझली कहिया के आज के बाद से अकेले हाटे बजारे न जावा करे। ठीक है सासू अम्मा, हमका तो नहीं लागत ऐसे कौनो गलत कदम उठाई। बस ये खाली थोड़ा सा हम पंचे ज्यादा सोच ली थे कुछ। तोहिका का पता, हमारी बार ऐसे नहीं सफेद होई गए हैं, हैं? दुनिया हमहू देखे है ना, ये जौने चलते पुर्जे का है। हाँ, आज अपने मनई के फेवरेट कढ़ी बनाए रहे ना। कबो हमहू कहिया बनाए के खवाए दिया यार, अपने हाथे से कुछु। अब का करी, तुमका कैसे बनाए के खवाए दे? तोहार मेहरिया खुदे बनाए के खवावत है, का करिया हमरे हाथे के बनावा खाए। चलो ठीक है भाई, हमरे नसीब में कहाँ तोहरे हाथे के खाए के। अच्छा चलो ठीक है, फोन रखी थे, हमार मनसवा उते होई, मैं बिटिया के लिए गवा है। बस 2 मिनट यार, 2 मिनट और बात कर लियो खाली बस। चलो अच्छा बताओ, अब की मिलियो ना तो अब की हमका सोने का हार देवायो। का भवा, ना देवाई है सोने का हार? देवइबे काहे ना यार डार्लिंग, तुम्हरी खातिन तो कुछ भी हम लई सकी, तो काहे टेंशन लेतु है? बताओ भला, ई कौनो न कौनो से जरूर ही बतलात है, तबही नहीं जौन है सर सामान शॉपिंग वॉपिंग चली रही। चलो अच्छा ठीक है, अब सोना बड़ा महंगा है, लेकिन का करी, हमरे लगे हार नहीं ना, सोचित रहन तुमहिन लई देतु हमरे बियाहे मइहाँ, जौन है कि मिला हवा तो जौन है हमका वो पसंद नहीं ना, ओका हम बदलाए के जौन है कि पैसा कौड़ी खर्चा कर डारा है, अब तुम हमका एक हार लई दिया। बताओ भला, बदलाए के बेच बिकिन के पैसा कौड़ी खर्चा कई डारिस, हमका पता ही नहीं ना। चलो अच्छा डार्लिंग, कबे मिलिहो? जल्दी मिलो यार, जल्दी मुलाकात करो, बहुत मिले के मन करत है, लागत है कि हमारे साथे रहो बस। अरे यार तसल्ली रखो, अबहिन तो मिले न, तनी जल्दी कैसे मिल ले आबे? बता जल्दी हरामखोर, कैसे आए बतलात फोन पे, यहाँ बता हमका, हैं? यही खातिर तोर रोज रोज शॉपिंग वॉपिंग होई रही, कौन आए बता हमका, बता नहीं तो इका बहिन अच्छे से लतियउबे हम। ए पिंकीवा के बाप, हमका न मारा, रह दिया, छाड़ दिया, हम कौनो ऐसे गलत काम नहीं करा है, रह दिया, हमका न मारा। जल्दी से बड़की अम्मा का, जौन दादी का बोलाए के जल्दी से लाई, सबका नहीं अम्मा बप्पा बहुत मारी। हम कौनो गलत काम नहीं करा, हम नहीं बताए सकित, क्यों ना आए, केहू से नहीं बतलाइत रहन। हमका पूरा पूरा शक रहा हरामखोर, तबही ने हम पूछित रहन कि इतना महंग महंग कपड़ा लत्ता, इतना 10-10 हजार के शॉपिंग कैसे होई रही? हार लिया है नानी हार, को आए, को आए हार दे रहत है, हमका बताओ नाम, तो वही का हरामखोर का हम बताई फिरी। नहीं, कौन आए, कौन आए पिंकी के बापा, झूठे का शक करत है। शक नहीं करित है, जौन अपने कानन से सुना है हम वही कहित है। ठीक है, हमार महतारी कहत रही कि गाँव भरे में हमार बेइज्जती होत है, आ जौन है मेहरिया पंचायत करती हमें कि जौन है कि ऐसा है वैसा है, रोज रोज हाटे मार्केटे जात है, हैं? ठीक है, कहा सब कहू तो का हम लतियाइन दई आज कायदे से, नहीं चुप्पे नाम बताई दे कौन आदमी आए। जब कहू हइये नहीं तो हम कई का नाम बताए दई। तो फोन पर का देवालन से बतलात रही, हैं? अरे बताई दे अबे, सूधे साधे बताई दे, कम मारे, नहीं भाई तो का हम अच्छे से कुटबई। बताइए कि ना बताइए? यही तनकी औरतें आही, यही तनकी नाव का कराए रहती, नैहरे मा ससुरे मा नाम चलौती। होइगा भैया बवाल। अरे यहाँ हम कहते रहन कि हरामखोरी के चरित्र हमका ठीक नहीं लागत ही। अरे मझिलौना छाड़ी दे भैया, काहे का मारत है? पहले वही के पूरी बात तो सुन लिए। का सुने के बाकी रहिगा भौजी? इका हरामखोर के सब फोने के बातें हम सुन लेना, जौन जौन बतलात रही। कौने मनसवा से बतलात कहत अब की सोने का हार देवाए। अब तुमहीं नहीं बताओ कैसे बतलात, कौन मनई आए सोने का हार देवाए दे इतना महंगा सोना? आखिर को आए, नाव गाँव बताई कुछ? देख लिया बड़की जिज्जी, हमारी बात नहीं मानतू रही, हम 100% कहित रहन कि दाल में कुछ काला नजर आवत है। अब वही बात निखरी। अरे इनके चरित्र पर पूरा गांव उंगली उठावत है। ऐसी कौनो बात नहीं छोटका, तू पच्चे जैसे सोचत गलत नहीं, इरादा हमारे पच्चे कौनो नहीं ना, खाली बोल बतलाए लीना फोन पे। यहाँ का करी जौन है कि अब हमारा आशिक आए, बियाहे के पहले के प्रेमी आए, अब बोल बतलाए लीना तो का होई गवा है, कौनो गलत काम थोड़े करे ना, शॉपिंग वॉपिंग वहीं कराए दी सी। अच्छा, तो बोल बतलाए लिहा तो कौनो गलत काम अब्बे न करे। मानी तोहार बियाहे का पहिले का आशिक पाशिक रहा होई, लेकिन अब बियाह होई गवा बहिन, ई सब करी, हाँ? ए पिंकी के बाप, हमका माफ कर दिया, हम आज के बाद से कान पकड़े थे, न बोलब, न बतलाब, न मिलब, माफ कर दे हमका। आज के बाद हम सुनी ना नहीं, तुमका हम काट डरबे। बियाहे के पहिले जौन किहो होइहो, किहो होइहो, बताए दई थे। आज के बाद फोन फान ना आवे के चाहिए, ना तो तुम मिलिहो कहूँ। अरे का बियाहे के पहिले का बियाहे के बाद, जौन मनई रेमी प्रेमिन के चक्कर में मेहरिया परती ही, तब बहुते बेकार चरित्र रहत होनी के यार। हाँ, नहीं तो। तुम चुप्पे होइ जा छोटका थोड़ी देर। अरे जौन बात होइ रही कैदे से सहूलियत से अब हम कहे देइत है, दुबारा अगर कौनो ऐसा सुनाई पड़ा हमका तो हमसे बुरा कऊ होई ना, सीधा हम तोहरे साथे छोड़िन छुट्टा कागज पर साइन करउब। मंझिलऊ ऐसा ना करे बिचारी, वो देखा माफी मांगत होइहैं, गलती होइ जात है। अब का करे बिचारी, जौन है पहिले से बातचीत करत रहे होइहैं, अब जौन है कि मिल माली लिहिन मान लियो तो का होई गवा है, माफ कर दियो, गलती होइ जात है। वाह बड़की जिज्जी, तुम तो ऐसा पक्षदारी लेतु है जैसे कौनो बड़ा नीक काम, गोल्ड मेडल जीत के आई हवै। तोय तो और आगी में घिउ डारे काम करत है। अरे हम बात दबाए रहेन, थोड़ा लड़ाई कम करवाए रहेन, तोय और उलझवाए रही। हैं? चाहत कि वैका पिटाई और होए? हम तो चाहते नानी कूटी जाए, हमका देखाए देखाए शॉपिंग करिहैं, हमका देखाए देखाए साड़ी पहिरिहैं, कपड़ा लत्ता पहिरिहैं, मेकअप करिहैं, जैसे लागत कि इनके बराबर कहू पैसा कौड़ी में हइये नहीं नमा, देखाए देखाए चूड़ी कंगन पहिरिहैं रोजे बदल बदल के, सबे चीज पहिरती ओढ़ती हैं, तो बदला न लेबे, कूटी जाए तब्बे तो इनके समझ में आवे। अरे हैजा गाड़ा वह आशिक इनका सब चीज लाए ला दिया तबे तो पहिरती, नहीं तो हमार पंचन के मनसवा तो नहीं लाए लाए कहीं इतना दिया थी, तब्बे तो हम कहीं मंझिलऊ के लगे कतना रुपया गांजा है। हे छोटका, हे भागिन जा चुप्पे हमरे दुआरे से, बताए दी ना, हमरे मेहरिया मनसवन के लड़ाई में तुमका ज्यादा परे के जरूरत ही नहीं ना। को बोलावा है तुमका हमरे दुआरे? ई देखो, रस्सी जल जाई लेकिन बलु ना जाई, कूटी गई है लेकिन देखा तो कहीं बित्ता नहीं खाड़ी है। एक तो गलत काम करत, ऊपर से देख लियो कहीं भी बकवास कर रही बिना मतलब कहीं है, हैं? जैसे लागत बहुत नीक काम करी से लड़ी रही लड़ी। तुम्हरी तनकी हम मेहरिया नहीं देखेन पूरे गांव में, यहाँ चरित्रहीन औरत। देख लिया पिंकी के बाप, अब हम इनका कूटे लागब, बताए दईत है। हाँ, नहीं मार पीट लीन कर हमका अकेले में यहाँ, सबके सामनवे नहीं। देख लिया तुम्हरी वजह से ये का का कह रही कि कहीं भी हिम्मत परी गए। अच्छा ए बच्ची छोटका, चलो बच्ची, उनके मेहरिया मनसवन के लड़ाई है, चाहे जौन करे, तुमका लड़ाई झगड़े कौनो जरूरत नहीं। चलो, लड़ाई करे आई ही। हम तो आइन मामला सुलझावे कि चलो होइए, वो से गलती होइ गई, माफी वाफी मांग ली सी, आई? लेकिन ये भी इतना करे के चाहिए मंझिला, तुमहू का हम बताए दई था। बड़ी तुहार बहिन हुए के नाते, जेठानी हुए के नाते हम समझाई थे। जऊ पहिले बियाहे के पहिले करे होइयो, करे होइयो, अब बियाहे के बाद तुहार एक ठे बिटिया होई गए है, आई? अरे वही आशिक के साथी अब बतलाए कौन जरूरत तुमका मिले जुले, कौन जरूरत ही? जब इतने हमदर्दी रहे तो बियाहे न कर तू हियाँ, वही के साथे न कई ले तू। हाँ, ई भी तो करिहे, बोलिहे, बतलइहे तो कहीं का ना खराब लागी, मंझिला खराब लगबे करी, कूटी काड़ी जइहे फिर। ई बात गलत है, आज के बाद से हमहू ना सुनी। हे बड़की जिज्जी, आज के बाद ही हम प्रॉमिस करी थे, वहाँ हैजा गाड़ा बार बार बोलावत रहा, आज के बाद ही हम प्रॉमिस करी त अपने मनई, अपने बिटिया के साथे हम खुश रहबे, आ वही के हम सुधी न करबे, सुधी। नंबर अंबर हम ब्लॉक कर दियाबे बड़की जिज्जी, अब हम वही के सुधी न करबे बिल्कुल। का करी बड़की जिज्जी, प्यार करीत रहन, प्रेम बहुत रहा, वैसे तो याद आए जात है कब्बो कब्बो, लेकिन अब ऐसा हम बिल्कुल न सोचब आज के बाद से, अच्छे से रहब अपने घर में। देखो, प्रेम पहिले रहा, बियाह के पहिले प्यार करतू रही, बात अलग रही, लेकिन अब बियाह होई गवा, अब ई सब चीजें शोभा नहीं देती। आए, अब ई बीत करिहो तो तोहार घर बर्बाद होई, अब वहू के घर बर्बाद होई, ई सब अच्छी बात नहीं ना, ना समझ गई, ये अच्छी बात है कि समझ गई। हाँ बहिनी, भैया, बाबू लोग, आजकल तो यहाँ एक्स्ट्रा मैरिटल अफेयर बहुत चल रहा बहिनी होरी, कि जौन है कि औरत आदमी होते हुए भी एक दूसरे से अपने अपने पहिले वाले गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडन से बात करे लागत, दुई दुई तीन तीन चार चार लड़िका वाले सब शुरू होइ जात। तो यह अच्छी बात नहीं न, अपन जिंदगी बर्बाद करत आ दूसरे की जिंदगी बर्बाद करत है। तो भाई जो पहिले रहा है, बियाहे के पहिले रहा है, लेकिन बियाहे के बाद फिर से वह रिलेशनशिप न बनावे के चाहिए, ये बहुत गलत बात है। और आजकल बहुत ज़्यादा ऐसा हो रहा है। इस टॉपिक पर यही लिए वीडियो बनाई गई है मोटिवेशन के लिए। बाकी आप लोगन का ये वीडियो कैसी लगी है तो ज़रूर कमेंट करके बतायो। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का ज़रूर सब्सक्राइब कर लियो भाई आप सभी लोग, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है। और वीडियो को लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तब तक के लिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।